कहत ही वालन चौके। हाँ। बेल तो खूब पका होए, एक दिन चला घुरवा देते एक दिन। बेल भैया इफराद होइ गया है समय। हाँ, तो लुल्लू रोज हींचत है एक बाल्टी। अरे बाप रे। कहा था सवेरे से खाना ना मिल जाए, एक बाल्टी मिल जाए, पूरा दिन काट देते। अरे तो देखे नहीं, एक बेल आवत मुरघुमवा। हाँ। कहूँ वाला पाई ये देखते बेले में उनके संझा होइ जाए। हाँ, संझा ना कहा था, मौका घुमाए दियो, हमका का घुमाए। अरे बाप रे, इतनी बड़ी मतलब ताड़ है। अरे ताड़ है, दोपहर में जब नदी नहा सकत हैं दोपहरिया में। वो अकेल? वो अकेल। बाप रे बाप। भूतो परेत तक ना डरतन, काहे कि भाई काट ले गए हमका। सही कहत है यार। हमार सब को स्कूल खलबे कहा भाई चला जाए तो फाटे लागत तो भाग ही दिया। बात सही है, हम तो बहुत डेराइत भैया। हाँ, और बतावा? और का हाल है? कहो, सुनत ही स्कूल बंद होइ गया है का? हाँ, सब बंद कर दीन। हाँ यार, कहा था अब खुले हुए 20 ऊस के। ई बतावा, स्कूल बंद होइ गया है तो सब लड़कियां करत का होइहैं वहीं? घूमत होइहैं, अपन सीकर खात होइहैं खरखंड। हम तो सुनत है एको लड़कियां घरे से बहरे ना निकलते हैं, सब मोबाइल जो ना। खंती हरे घूमत हा सब यार हियाँ। सब मोबाइल बिजी यहाँ समय। सब यहाँ इटिया इटार है, सब घूमत हा। अच्छा, इटार के यहाँ हो? इटार के यहाँ गाँव में, कलेजी गोरदाही गाँव। अरे बाप रे, तो जौन नाम बताया हम हैंग होइ जा। हैंग ना होइ जा, 7.5 बजे लंबाई हुआ। हाँ। 7.5 बजे लंबाई? हाँ। ये के हन भैया? अरे तो समझ में तो चिन्हाओ, हम कल लगे से लग जाए के। तो यार जौन जौन नाम बतावत है कि कहाँ लिखा जाए ये सब? सब डायरी में लिख लेहा कि नाम अपन समय से, जेकर नाम भुला गया हमसे पूछ लेहा। हाँ। भगवान सुने यार, पानी महाजन खूब बरसेन, हम तो मामा के यहाँ रहे। सही? हाँ। हाँ यार, हियाँ बरसेन बिनौरी गिर के रही। अरे तुम्हारे मामा के यहाँ बूड़ा चढ़ गया, वहाँ तैरी ना पावत रहे है। इतना पानी भर गया? हाँ, खंभा पकड़ लटका रहे, क्यों ही लटका रहा कि झांखर ओकर हुई, खंभा रान हुई पकड़ लटक गए। अरे तो बिजली उजली इतना रही खंभा? नहीं, लाइट चली गई ना, पनिया बरसत रहा है। तब तो लटके रहने उड़ाई देत की। अरे तो हाँ, तो चीरिन देत पकड़ तो सट से। 11,000 वोल्टेज। अब हम कहे मामा के कभो न जाई भाई, इतना बूड़ा चढ़त हुआ। अरे बाप रे। हाँ। कहो कौने गाँव बा? यहाँ ही, यहाँ यार, फूलपुर कटवारी लाल। तो जौन नाम बताया गाँव को। ई बतावा जौन आज सवेरे से कहाँ कहाँ घूम्या? सवेरे से कतहूँ ना घूमे यार, यहाँ ही गए रहे जल खुम्भी दुकनिया ताई, ओकरे बाद यहाँ भैया गोरू हाँके नहीं, छोटका दादी के यहाँ रहत रहे आराम से, अपन बेले शरबत उरबत चलत रहन है। हाँ, हाँ, हाँ। ई बतावा, गाँव समाज बहुत बुरा चलता है, हाँ? और का? जौन जौन मंत्र बतावत हा तू, पंडित जी हरे ऐसे पढ़त हा। अच्छा, धनवा लगौबे कि ना अबकी? धनवा यार सोचा जाता है, जब भगवान सही सलामत रखिहैं तब। भगवान तो कहा था फिर चल दे भाई, उड़ेर दे भाई। अबहीं उड़ेरिहैं? हाँ यार, लगा यार घेरत ना, उड़ेरिहैं भाई। हाँ यार, मौसम गंभीर है आज। हाँ यार, गइयो हमार हेराइ गे बा, 3 दिन से मिलती नहीं बा, का जनी कहाँ चली गे बा। कहो, हम सुने रहे भैंस हेराथिन, गाय हेराए लागिन। अरे सब जानता चरबियाई गए हैं ज्यादा। अच्छा। तो जोने मूड़ी उठावत यहाँ सब चीर चली जात यहाँ तड़तड़ात। सही है भैया। हाँ। और कुछ बतावा फिर नवा समाचार। का नवा समाचार बताई, अब नवा समाचार हमरे कथे कुछ है ही ना बाटे, आम साम ही टूटत है। अरे।